सार, एमा खराबी का बाटे, हाँ? दौरी दौरी चैनवा उतर जात है, दौरी दौरी उतर जाती बाटे। ऐसा जब करी तो हम अपने ससुरारी कैसे पहुँचबे, हाँ? कैसे पहुँचबे? एक तो बहिनी लोग, भैया लोग, इतना दहला है, इतना दहला है, कुल बरसा है पानी। जानत है गाँव क रोड कौनी मेर का हुआ है, मारे कचड़े कचड़ा भा बाटा कुल वरिया। अब इही मा यहाँ साइकिल, यहाँ हम्मै धोखा दियत बाटे, धोखा। गुठला, वो गुठला, कहाँ बाटिउ? या गुठला, लावा हो रिंचिया बहिनी, लावा जल्दी से, लावा रिंचिया, लावा खोल बनाई के देखी सारी का खराब बाटे अम्मा। हाँ, तनिक भर कामे खाते ढेर कुला काज हुअत बाटे, ढेर कुल। मिला बहिनी? हाँ भैया, मिला, रुक जा, आइत है। अरे त भागा थोड़ी ना कहूँ जाइत बाटे, अइबू तब ठीक ही, नाहीं अइबू तब ठीक, हम यहीं बैठा रहब, हम भागब थोड़ी ना। हाँ, जल्दी चली अइबू त जल्दी बनाई देबै, नाहीं त कवनी बात बाटे, अपने आराम से आवा, आराम से, काज त हम्मै हुअती है ना जाई के। यार वार अपना फेंके रहत भैया, तब कहबा हम्मै ढूंढे के, हम्मै, हम हेरी। हाँ, नाहीं त हेरुआए रहो यार वार, हेरे वेरे के परे त हम्मै पठाई दिया। ये एक्के ठो मिला बाटे भैया, बताई दिया। ये लागी, अब हम हेरा वेरा जाबे नाहीं, बड़ा हेरे हैं, कोना तरह तो जाए के मिला बाटे। अब हम जाबो, अब नाहीं हेरे, यही से काम चलाई लियो। अरे हाँ, हाँ, हमारी बहिनी, हाँ, हाँ, उहै हुआ है, उहै हुआ है। तू त कमा ज्यादा बतिया करती है बहिनी, तोहरे ससुरा ऐसे कैसे चली, कैसे? ए भैया, तुम्हें का लागत है भौजाई अइहैं? जहाँ तक के हमें लागत है, अइहैं वइहैं नाहीं। हाँ, निहायत तो परेशान होत बाटे। जब तक उनके लोगन का मन नहीं भरी, तब तक उनके लोग घरिया नहीं आवे वाली हैं। डोले वाली नहीं है, नहीं है रे से। अइहैं कैसे नाहीं, वहाँ का उनका माछी अइहैं? कैसे अइहैं नाहीं? रक्षाबंधन खातिर रुकी रही, रक्षाबंधन होई गए काले। हाँ, परसों होई गए रक्षाबंधन। अब हम रुकई नाहीं देब एक घड़ी घंटा। चुपाई मार के आवा अपने घरे, करें और खाएं। हाँ, बियाह शादी होई ग बाटे त का नैहरे में गुजर बसर होई? हम अगरी हन भैया तोहरे बतिया से, लेकिन भौजी तोहरे बतिया से अंगरी होई जइहैं। ए भैया, हम तुमसे कहित बाटे, सोच समझ के जाया ससुरारी, नहीं त का पता लागे मेहरारू अइबा ना कि चार जूता खाई के आई जावा हारी से। ससुरारी जाए तुहें इतना खुशी बाटे भैया, इतना खुशी बाटे कि तू चाह पानी पिए भुलाई गए बाटे। पीबा चाहिए? हले ये वाला तू पी लिया, हम जाई दूसर ले आई। का कहते भैया, पीबो? ये बहिनी लोग, भैया लोग, अब का बताई, ससुरारी वसुरारी जाए कौनो शौक नाई बाटे, लेकिन हमरे मेहरारू बुढ़ापा में जाए के नैहरे बैठी हैं। अगर वन्हे आने नाई जाब, तो ये ससुररिया वाले कहिया दमदा निहायत बेशरम बाटे। हाँ, लागत यह दमदा बिगड़ गया है, बिगड़ी। एक ठू हमरे सास है, अब बताई हम का बताई ओकरे बारे मा। अरे दादा, जेतना बिच्छिए न छेदती हैं, नाई चढ़त वतना ओकर बोलिया हमरे लागत यह ततई। अब अपने सास ही के हम का बताई, सासत भई हैं। बहुत लोग कहत हैं पतोह सास के सासत होती हैं, सास पतोह के सासत होती हैं, लेकिन हमार पतोह सासत भई हैं। का बड़बड़ात है भैया? हे भैया, चौराहा जात हो भैया, हमें खातिर जलेबी ले आयो। ठीक है भैया, का बताए हमार भैया, वो जौन बाटा गमलुआ परेशान ही है, तब इन्हें कहा था क्यों खाद देख ली, जलेबी खाब, जलेबी खाबे। ए भैया, ले आवता त बड़ा नीक रहत, मेहरबानी होत, मेहरबानी तोहारी, जानियो। देखा, मुंह ना फुलावा, सबका सीधी बात, तोहार बहिन होई और तोहार भैनवा मांगत है, तो अपने भैनवा खातिर नहीं लेके आइबा? आ? ई कवन मेर का मामा भया? ले आवे के चाही, लड़के हुए खाए पी लिए। हाँ, नहीं तो रखिया बांध दिया है, यानी 500 रुपया दिया है, याद ही रखिया। 500 रुपया? तू 5 रुपया के लायक नहीं, 5 पैसा के करम नहीं करत हो, काम नहीं करत हो। उ तो हम दे दिहन माई के नाते, माई कहिन दे दे बेटवा, दे दे, बहिनिया हुआ। नहीं तोहरे लोगन के अठन्नी हम ना दी, 500 तो बहुत दूर, बहुत दूर के बात होई गए। हाँ, देखिया क्या तब तक गुठली 2000 रुपया दिया है, ऊपर से माई का सड़िया दिया है, हम मटकी आई अब नैहरे से, ये कार्तिक गहना गुरिया लेके आई। हमरा हिन का कुलवरियन से घाटा बाटा, हमरा हिन का हमेशा दबाए रहत है, ऊपर से चाहत हमरा इज्जत से बोली, ताजी तरीका से। रामदेव, हमरा रिस लागत है, बहुत जोर रिस लागत है। यह रिंचिया पनवा फेंक के मारब, वही लागे खोपड़ी ओपड़ी फूट जाई। आ दबाइया नहीं कराई बादी मा। का भैया तू हयो, आइरु गइरु न तू खैरु के मुँहे लागत है। भैया अब काम करा, अब नहीं तो अबियर होती बाटा, नहीं होते अबियर ससुरारी जाई के। का कहे रे गुठली? का कहे भैया ससुरारी जात है? हे गुठली, गुठली रे, का कहे? सही में भैया ससुरारी जात है का? बोल रे मन बड़वा, बोल। देखे भैया, ऐसा इग्नोर करे के चाही फालतू लोगन का फालतू बातें का। भैया, तू तो सबर करी न पावत, बर्दाश्त करी न पावत, एक काने सुना, दूसरे काने से उड़ाई दे सकता न से। हे भैया, सकून चैन हमन का छीन चाहत हो। जब से वो मोटकी लड़की दखिनहिया आई नैहरा, तब से मौज मा मस्ती में रही थे हमरे। आ तू चाहत हमारी मौज मस्ती चुगली कइ देबा चुगली। हाँ नाहीं तो कि ससुरारी जाते हो निहाल कराए। जाते नाहीं का ते रे, जाते नाहीं का हो? हम कवन कही कि तोसे डेराइत बाटे? हमसे नाहीं डेरात हो, चंपा दीदी से नाहीं डेरात हो, अनहरू कंतुतुरु, बाप से तो डेराबो अपने। रुक जा, बोलाइत बाटे। तू घबरात काहे हयो? तोहरे हम घोड़नसिया न छेदाई दियन, तब कहे तोहार छोट बहिन नाहीं। ए बहिनी, हाँ? भैया लोग, बिना मने, बिना मने हम 500 रुपया दिए रहे, राखी बनाई। आ जानत हो, बिना मने दिए रहे, त हेराई गई से रुपयवा। हाँ, हमरे न कामे आए, न नहीं कामे आए। चली, चली दीदी, अब झूठ ना ढेर बोली। अरे वही दरिया तो चाट, समोसा, फुलकी, लैला कुल खाई हव। अब 20 रुपया हेराई ग 500 में की, तो कहा दिया पैसा हेराई गए। अरे 20 रुपया रुपया हुए, जब मन से नाहीं दिए तो जाहिर सी बात है हेराई जाई। और ऊपर से हमरे जियरा का जंजाल मटकी काने जाती बाटे, हमरे दुनो बहिन का मरुआवे चाहते हैं, नाहीं सकून से जिया खाई दिए चाहते हैं। तोहन के सकून से जिया खाए के हुए तो चली जा अपने ससुरा, वहीं सकून से जिया खाओ, हमरन का जिया खाई दियाओ। हाँ, तोहन का सकून से न जिया खाए के हुए, हम रुआ के बाटे निकारी अम्मन थरवे, हाँ, मंदोदरिये। हम कुछ नाहीं चाहित है, न ससुरारे जाए चाहित है। हम चाहित है मोटकी ललकी दखिनहिया भाई ना आवे, हमन का सकून से जी खाई लेने 15-10 दिन, तब आवे। आई देखा जैसा घर का मलकिनिया भइल बाटी। ढेर बोला दिया दीदी, अब बोलाई बाबा बाबूजी का, अब तारे लगन के हेकड़ी कुल निकरिया। अब अम्मा ये चार गारी दिया सोझ होई जाबू अब। चार डंडा मरिया पिछवाड़ा पे। बोला, बोला हम रूपमती गंगाराम के बिटिया से डराइत नाहीं बाटे। बोलाई ले। हाँ, ए गुठुलाऊ, हमन के धमकी ना दिया माई के। माई के दम पे तो फूलत या, मटकी के दम पे तो फूलत या, मटाती जात या गुठुलाऊ, ढोलाऊ, ढेलाऊ, भतारी काटा नहीं तय। हाँ, नहीं तब बहिन हमरे हुई, लेकिन हमन के माने जाने के बजाय वही मटके ललकी दखिनहिया के, अरे सगी सदरी भाई हैं, मांग मांग ला खवावत, इनका लगन का, इनका लगन का ढीढ़ा भरती हैं। वनहरे तीनों मिली, वनहरे तीनों मिले नाहीं हिन घरा में, तनका लोग मातम मनावत है घरा में, घर में जैसे मनावे ना रहती हैं, घर ना घारी होई गा है। ये मना कहा था, ये हथौड़िया से मार दी, बत्तीसी झरी जाए। लेकिन भैया तोहरे हाथे में हथौड़ी नाहीं हुए, उ हुए, का हुए रे बसंतिया? अरे दीदी रे, रिंच पाना हुए, रिंच पाना, तोका नाहीं मालूम? हमें का पता रिंच पाना का हुआ था, पानी खाना का हुआ था है। ये दीदी, दीदी रे, आज हमरे चाहे तांडव करी, चाहे मातम मनाई, आज इनके लगन का हम मोटकी के लावे ना देब घरे। हाँ, वन्हन का गोड़ा गरम परते, हमन का सुख चैन नींद कुल हराम हो जात है, छीनी जात है, छीनी, जैसा कहूँ नजर लगी जाती है। अब जाओ रे नगिनिया, जाओ यहाँ से, जाओ, हमें करे दो काम। हाँ, एक तो ई चैनवा ढिलाई जात है, बार बार निकर जात है, तोनरहिन के कारनामा वही, तोनरही कुल छेड़छाड़ किया हुआ बाऊ। करे भाभी चिनिया, का ताकत है, हाँ? भाई भाई से अंट संट हमन का बोलत है, त ताक ताक मजा लेत है, सुन सुनी, हाँ? तो करजवा 6 गज का होई जात होई, चौड़ा 56 इंच का। ए दीदी, जे जैसन करनी करत है, वैसे भरनी भरत है। तोहरे लगन का अक्किलिया ना आए ठिकाने पर। बुआ गौ, I don't care। का होत बाटे, तो लोगन के दिमाग खराब है? हाँ, कलिया राखी बांधे, हाँ, भाई बहिन बना रहे, प्यार मोहब्बत जगावत रहे, आ आज देखा चिल्ला वोट करत है। ए बाबूजी, परो रखिया बनवाए रहन, परो। अरे हाँ, हाँ, उहे चाहे जब रखिया बनवाए हुआ। का लड़त है तोहरे लोग? जौने कामे तू जाए चाहत है, तौने कामे जाते, अब नहीं करुआ कच्छा कथा है। हाँ, यसी मनी लागत है करुआ कच्छा कथा है। सबको सिला में तक सुनात है तो लगन का बोली। जे सुनत होई काव कहत होई, मुनी राम के घरे टांडव हुआ था, टांडव। क्या उरुआ कच्छा कथा ते कहा थे रे अम्मा? हैया जन दुई ठो भविच्छिनिया तर बिटियावे हई। ये नरे कहत यहाँ मटकी हम घरमा नहीं आवे, जब मटकी गोड़ा नहीं परे दी, अब मटकी यसी हा, मटकी वसी हा। अरे बाप रे बाप, ये तो फंसाई दिस हमनी का। का कहत है बेटवा? ऐसा कहीं नहीं है दोनों मिले। हाँ, गरियावत या काम रे पतोहिया का है। अरे हम तनी भर कमजोर देखाई थे, लेकिन हयन नहीं। मारी मारी का अब्बा दोनों बहिनी का सारी न ढारियान, तो हमारा नाव नहीं। करे बादर नवे, दोनों मिला ऐसा कहे और हमरे पतोहिया का है, तोहन का का लागत है, तोहन नीक हो, गढ़ाई क्या हो, भगवान फुर्सत से बनाई ना, हमरे पतोहिया कहूँ से आई है, बहबिलाई का। बोला रे, बोला, ऐसा बोले हो तोहन रे? अरे भले नहीं मारे के दम बाटे तो लगन के, लेकिन मारी खवावे तो बाटे ही ना। अब पिटवाई बाबा बेटवन के बोलाई के अपन। ए मामा, बोले वाली कौन बात है? कहे आई त बस कहे आई। अरे अनहरा दोनों मिला कम्मा नाही हमार महतारी, तोहार घर तू ये चाहती बिलवावे, तू ही चाहती। राम दे अम्मा, किरिया खाए तो का हम कही था, हम मोटकी गरियाए ना है, लड़की दखिने गरियाए ना है, खाली इतना कहे हैं कि अगर वंधरे आई जाइए तो हमार सुख चैन नींद हराम हो जाए। बस इतना बोले हैं अम्मा। सही कहती अम्मा बसंतिया, इन्हरे दोनों भाई बहिने ना आपस में मिला पार्टी है इन्हरे, इन्हरे उहे गई हैं, उहे गई हैं जौन दूसर का गाई। हाँ अम्मा, और हमन के तो खुशी बाटे, हमार भौजैया आई जाए, हमार भौजैया जी और बनाए खवावा, हमार अम्मा टन टन होई जाए, हमारे अम्मा के बीमारी दूर भाग जाए। लेकिन नहीं, ये हमार बहिने, हमार भैया हमन के दुश्मन समझ के बैठे हैं। हैं, जैसे हमरहिन के नाते भौजइया भाग के गई हैं। गिरगिट कहूँ का, रंग बदले में तो इतना आगे आई, इतना आगे आई, जैसे लागत है तुमसे आगे और केउ होई ना पाई। अरे तो आवे दे भौजाई लोगन के, आवे दे ना, अबकी तो लोगन के खटिया खड़िया बिस्तरा गोल करवाई दी, हाँ।